बेले के पतैया पे लिखा तानी लेटर, अरे बेले के पतैया पे लिखा तानी लेटर। पतोहिया चाही बेटर हो, पतोहिया चाही बेटर। हमें पतोहिया चाही बेटर हो, पतोहिया चाही बेटर। हमरे जिनगिया के एक्कै बाटे मेटर। पतोहिया चाही बेटर हो, पतोहिया चाही बेटर। पतोहिया चाही बेटर हो, पतोहिया चाही बेटर। अरे का हो गजोधर क माई, केस मनौतिया मनावतिया हा? अरे बनवारी क माई, बस एनही दुर्गा माई से प्रार्थना करत हई कि पतोहिया हमका दिहिउ त तंची नीमन दिहिउ। वाह रे गजोधर क माई, सबका नीमन पतोह मिलि जातिया हैं, और तोहरै बाकी बाय। ए बहिनी, शुरू शुरू में तो सबकै पतोहिया नीकी रहथिन, मुला जब बदियो में नीकी रहै, तब जाना नीकी हैं। हाँ, बनवारी क माई, ई बतिया तो सही कहतिया है। अब जानी हो गजोधर क माई, नीक पतोह बड़े नसीब से मिलाथिन, बड़े भाग्य से मिलाथिन। तोहार करम किस्मत जस होए वस पतोह मिले। अरे छोड़ा हटावा हो बनवारी क माई, दुर्गा माई जवन करमवा किस्मतिया में लिखे होइहैं तवन अउबै करिहैं। सही कहिउ गजोधर क माई, सही कहिउ। का ढेर चिंता करबू, जवन लिखी होए तकदीरिया में उहै आए। हाँ, सही कहिउ बहिनी, अपने मनाए से सब कुछ मिलि जाए, तब जान लिया कौनो झंखनिये न रहे। सही कहिउ बहिनी, हमार तो बहिनी जब आए तब देखा जाए, नीक मिले कि बेकार। लेकिन ई बतावा हो बनवारी क माई, तोहार पतोहिया कैसिया है? सुनत हई तोहरे तीनों बेटउवन क बियहवा होइगा और तीनों पतोहिया आवे जाए लागिन। सही सुने हा गजोधर क माई, सही। अरे बहिनी, त ई बतावा, कैसे मिली यहाँ पतोहिया, नीमन यहाँ कि नाय? अरे गजोधर क माई, हमार पतोहिया हजारों का करोड़ों मा एक हईन। अरे गजोधर क माई, हमरे पतोहन क बात करतिया हा? हमार पतोहिया लाखों नाय, करोड़ों मा एक हईन, करोड़ों मा। फुरै हो बनवारी क माई? और का बहिनी, पूरे गउँवा में चाहे जकरे खिया पूछ लिहू। हमार बूढ़ा त एकदम खुश ही है बहिनी। लागत बा जौने कमवा की ताई आए है, उ कमवा होई जाए। एतनी नीक नीक पतोह पाए है हो बनवारी क माई, तब तो तोहार बहुत सेवा होती होए। हाँ, और का बहिनी, बहुत सेवा होत है हमार। दिन रात हमार पतोहिया हमरे सेवइ में लागी रहत ही, जानिउ। अरे बहिनी, चाहबै करी। जानती हा हो गजोधर क माई, हमरे बिना आर्डर के हमार पतोहिया घर से एक कदम बहरे नाई निकार सकतीन। अच्छा, बड़े अनुशासन में रखा थू। और का बहिनी, कहे विश्वास ना परे, अब्बा एक्कै दाई डांट दी ना, तो एक एक जनी क हवा बंद होइ जात है। मुला बहिनी जानिउ, हमार पतोहिया वस कौनो कामै नाय करतीन कि हमें डांटे के परे। अरे मोरी मैया रे, अबहीं त जीव मा जीव भा बहिनी। बुढ़िया त एक एक बात कहि दिया थे बहिनी, ई हमरे त हार्ट अटैक आइ जात है। खैर बहिनी, बूढ़ा खुश ही है, त चली हमहू तिनची आपन बतिया कहि दी कि जान काम बनि जाए। काकी प्रणाम। बनी रहा बहिनी, बनी रहा। बड़ी संस्कारी पतोह बाय। ए अम्मा। का बा मोटकी? इहे कहत हई ना अम्मा, अपने टोलवा पड़ोसवा के सब जनी जाती हैं भगवती नगर के मेला देखे। हाँ त का भा, जाए नाई दे तू? हाँ बहिनी, जे जात बा मेला जाए, ओमा कौन बड़ी आफती आए बा? राम दे बहिनी, बुढ़िया हमार एकदम उहै बाय। अरे अम्मा, हमहू जवइया हई भगवती नगर के मेलावा। का कहिउ मोटका? कहत हई अम्मा, भगवती नगर का मेला देखे जाब। अब अम्मा, हमहिन अकेले ना जाबै, ललकियो दखिनाही जइहैं, चटकिलियो जाए, गोबड़ैले का माई जइहैं, पंडोहे का माई जइहैं, सब जाती हैं अम्मा। पैसवा धरे हई मोटका, जवन लबलबानी हई मेला देखे का? अरे अम्मा, उहे पैसवा तो मांगे आए हई तुहसे। आई हाँ बहिनी, जाके तो हम वैसे चली जाइत, कायन से बूढ़ा से पूछे आइत। तब अम्मा दे दिया 1000-1500, जाई देखि आई मेलवा हमरे तीनों मिला। का कहियो मोटकऊ, 1000-1500 कमाए के देहे है मोटकऊ? 1000-1500 रुपया लइके जइहैं मेला देखे। 5 रुपया तो हमरे लगे हइये नाई ना, चली इनका 1000-1500 दी। अरे दे दिया हो बनवारी के माई, दे दिया। पतोहिया सौकियान यहाँ जाए देखि आवे मेला ठेला। अरे चुप रह तू गजोधर का माई, चारी वारी ऐसे पठावा करब त मनबढ़ होई जइहैं। ए अम्मा, तू जानती है हम खाली घूमे जात हई मेलवा में? नाही अम्मा, सुने हई भगवती नगर के मेलवा में बड़ा नीक नीक सामान आवत है। त जात हई वैसे दुई ठू पिढ़ई लइके आउब, एक ठू चलनी लाउब, चलनिया टूट गए बा अम्मा पिसना चाले वाली। एक ठू चक्कू लिए के बा, एक ठू आलू छोलनी लिए के बा। ऐसे ढेर सामान अगड़म बाईस वाला लिए के बा अम्मा, तबे हम जात हई मेलवा। हाँ, त रुपयवा धरे हुआ त जा, जा मोटकऊ जा, रुपयवा धरे हुआ त जा, देखा मेला। ना हम रुपया धरे हई, ना हम जानी। अच्छा अम्मा, चला तुहू फिर देखि आवा मेलवा। मोटकऊ वैसे हमार हाथ गोड़ पिरात है, जाब मेला देखे। अरे दुलहिन, अब तोहरे सब जा देखि आवा मेला ठेला, हमरे सबका मेला वाले देखे क उमरि गए। अब तो बस इहे खटिया बैठे बैठे मोहार दुआर रखाई। यही कहियो काकी, मोहरवा दुआरवा रखाए वाला तो केहू चाही। हाँ, हाँ, मोटकऊ जा, जा तू मेला में उड़ा, हम मोहार दुआर रखाउब। मुला हमरे लगे एक्को चवन्नी नाई ना, हमसे पैसा वैसा मांगियो ना, पैसा वैसा धरे हुआ तो जा मेला देखा सब जनी। अरे मोरी बहिनी, बूढ़ा तो साफा ही इनकार कइ दिहिन। राम दे कहत हई बहिनी, हमर यही बतिया हमरे पितकुआ पे चढ़त है। कहे विश्वास न परे बहिनी, अब्बे अगर हमार नंदिया मांगे होती ना, तब बूढ़ा के 1000-1500 नाय, 5000 निकल जात, 5000। मुला हमरी सबकी ताई इनके बुढ़िया के चवन्नी नाय निखरत। ठीक बा बूढ़ा, ना पैसा देबू त कौनो दूसर जुगाड़ लगाउब। मुला मेलावा त आज हम जाब जरूर, चाहे जैसे जाब। चली देखी बहिनी कौनो जुगाड़ लगाई। ललका जिज्जी, बड़ी देर भई, अबहीं बड़की जिज्जी नाय देखाई परी। अरे हाँ रे दखिनाही, उहे तो हमहू सोचत हई। आई गई, आई गई। अरे का भा हो बड़की जिज्जी, बतिया बनी कि नाय बनी? का हो बड़की जिज्जी, लावा, कई कई हजार मिली बा? घुघुट्टा हौ भतार काटव, कई कई हजार मिली बा? बुढ़ंचा के चवन्नी त निखरबे नाय किहिस, चली यहाँ हजार लिए। आही रे मोरी मैया, एकरे माने नाय पायो जिज्जी। आ तुहू बाटू ललका बहिनी, यही के मारा कहती रहन है कि हम जाब ना, उ बुढ़िया टुढ़िया दे ना। अब्बे अपने बिटियन का हुआ त अब्बे भल निखर जात बूढ़ा के। साल भर के बाद मेला आवा, त जरा जाए पैसा बिना मेलवइ न देखे के मिले। यही के मारा कहत रहे झिनकुआ के बप्पा से, चला जा परदेस कमाए। जौने कुछ नाय त कम से कम मेलवा वेलवा देखे के ताई त पैसा वैसा भेज दिया कर। मुला बहिनी, वही दहिजरा का पूत परदेस कमाए जइहैं, बस खाली यह कुआन आरी गोड़िहैं और कुछ ना कइ पइहैं वे। फूंका परे जाए बहिनी, 2 बजे रात के उठ के कुल टहल बूत किहन कि जौने मेला जाई देखे। तवन हो देखा, सब फुस फाय होइगा। जा ललका जिज्जी, हम तो संझा के चूल्हा उल्हा बारे कुल इंतजाम कइ के धई देहे हई। सब्जी काट के धई देहे हई, मसाला पीस के धई दिहन, ओदहन चढ़ाई देहे हई, खौलत बाय। सोचेन कुल हाली हाली जुहाई जुगताइली, जौने मेला से आई त खाली बनावे बनावे के रहे। तवन हो देखा, कुल मामला चौपट होइगा। जैसे बूढ़ा टूढ़ा मेला देखत ताई पैसा नाई देहे हैं, वैसे अपने सब कौनो टहलियो न करा जाए आज। हाँ, जाए मनही बूढ़ा करे। हाँ जीजी, सही कहती है। अदहन धई के बार देहे है चूल्हा, चाहे केहू भात छोड़े, चाहे नौजे न छोड़े। आज न बनाउब, न खाब। तना खुशी मना के 4 बजे से उठ के हमरे सब कुल टहल किहन। तिनचे भियर में बूढ़ा मारी कुल गुड़ गोबर कई दिहिन। अरे जीने के है चार दिन, ओ, बाकी है बेकार दिन, ओ। हाँ, जीने के है चार दिन, बाकी है बेकार दिन। जाए, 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 एक बार जो जाए, जवानी फिर ना आए। होय, होय, जवानी फिर ना आए। होय, होय, जवानी फिर ना आए। जाए, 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 एक बार जो जाए, जवानी फिर ना आए। एक बार जो जाए, जवानी फिर ना आए। हैया काटू बुढ़ऊ, दांत कुल झरि गा, उनका जवानी चढ़ी बाय। जवान जवान पतोह घर मा बैठी हैं। ये बुढ़ऊ न इनके दाँत न भाँड़, गवा रहे मेला देखै। नाय कि पतोहियन का लावा सबई 50 दइ दी जाए, वनहनो मेलवा देखि आवे। अरे ए दुलहिनिया, अरे आओ रे, लइ जा झोरवा, लइ जा जलेबी उलेबी खा। आग लागै जाए तोहार जलेबी और चाट। ए बुढ़ऊ, आग लागै जाए तोहार जलेबी और तोहार चाट। लइ जा, लइ जा, वनही बूढ़ा के दइ दिया, खाइ लिहे कुली। हमरे सबका नाय खाए के बा तोहार जलेबी चाट। का रे कलुआ, दुलहिनिया काहे के बिगड़ी बा रे? बाबा, हम नाय जानित, कउनो माजरा जरूर बा, तब बड़की अम्मा भड़की है। अच्छा उतर सारे उतर, एक तो ई साइकिल एकदम खटाड़ा होइ गई बा, चलावत चलावत हमार एकदम गोड़ पिराए लाग। ज्यादा रिसी लागे त अबकी एका बेचिन बाँच जाउब। खटर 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 मारिस, एकदम दिमाग खराब होइ गा रहिया भरे मा। यही के मारा कहत हई बाबा, ई साइकिलिया बेच के एक ठो स्कूटी खरीद लिया, जौने हमहू चलाई। अच्छा उतरा सारे, बहुत तोहरे पर कहीं आवत है। साइकिल के पैसा हइये ना, या स्कूटी खरीद ली। बेचे के तो हइये बा, अभी साइकिलिया कबाड़ होइ गा बा, एका आजे बिहान में बेचब। उतर कलुआ झट्ट से, और झोरा उतार, और लइके जा अपने बूढ़ी के दे। जवन जवन लाए है कुल बाँट दिए पतोहियन का, खाइ लिए कुल मिला घर में। बुढ़ऊ टुढ़ऊ नाही त, जवान जवान पतोह घर मा बैठी हैं, बुढ़ौती में गवा रहे मेला देखै। हाँ, अपना तो देख दाख के चला आए घूम टहर के। अब हमरे सब महीना भर से तैयारी करत ही रहन, जाए के रोजिन नाय भय। बुढ़ऊ के दिए ताई पैसा रहा, हमरे सबका दिए ताई बूढ़ा के पैसा नाय जुहान कि लावा 100-50 दइ दी पतोहियन का। अरे हे ललकी दखिनाही, टेंशन ना लिया तोन्हन, पैसा के इंतजाम होइगा। पैसा के इंतजाम होइगा? अरे बड़की जिज्जी, काहे मजाक करती है? अरे यही दलनिया में बैठे बैठे पेड़ हिलावती रही पैसा का, पैसा होइगा? अरे नाही रे ललकी दखिनाही, बहुत तगड़ा जुगाड़ बा, अब्बे देखा पैसा ही पैसा होइ जाए। ऊ कैसे जिज्जी? अरे दखिनाही, अबहीं सुनी सुनाए है, बुढ़वा कहत रहा कि साइकिलिया बेचे के बा, एकदम कबाड़ होइ गई बा। जा जिज्जी, तू अब साइकिल खरीदबू चलावे की त? अरे नाही रे ललकी भतार काटी, हम कहत हई कि बुढ़ऊ साइकिलिया बेचिहैं हइये, चाहे आज बेचे चाहे बिहान। त एक काम करा जाए, चल साइकिलिया आजै बेच लिया जाए। कुछ ना त 2-2.5 हजार के त बिकाबै करे। जवन पैसा मिले, 500-500 का मेला देख लिया जाए और बाकी लुकवाई लुकवाई धई लिया जाए। अरे जिज्जी, और जब बुढ़वा पूछे हमार साइकिलिया का होइ गए, तब का कहबो? और कह दिया जाए, अब हमरे सब का जानी बाबा तोहार साइकिलिया का, हमरे सब साइकिल चलाई थी। आही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, बहुत तगड़ जुगाड़ लगायो। अच्छा हे, हे, देरी ना लगावा। नाय बुढ़िया अब जलेबी उलेबी लइके अउतिन होए, अपने सबका दिए की ताय। हाँ जिज्जी, हाँ सही कहू, अउतिन होइहैं। एक काम करा, आपन आपन बैग वैग निखार के लइके और झटपट साइकिल बैठा, चला का बेच बाँच के सवारी पकड़ा जाए, निखरा जाए मेला। बूढ़ा यहीं बैठ के जलेबी चाट खाए। हाँ हो जिज्जी, सही कही, चला चला चला। चला रे ललकी दखिनाही, आवा हाली हाली। चले रहा जिज्जी, चले रहा, आवत है हमरे सब पछावे। बूढ़ा सोचे रही कि एन्हन मेला ना जाए के पावे। चला बूढ़ा, तू 10 नंबरी त हम 100 नंबरी। का रे कलुआ, कहाँ गई मटकी वटकी? अरे दादी, यही तो रही तीनों जनी। यही रही त कहाँ चली गई तुरंत? अरे बूढ़ा माई, साइकिलिया का होइ गए हमार? अरे बुढ़ऊ, साइकिलिया तू लइके गा रहा कि हम लइके गए रहन, हमसे पूछा था या? जहाँ खड़ी किहे रहा हुआ बा वहीं होए। बूढ़ा, वह गुब्बरवा जहाँ टांगा बा वहीं तो हम खड़ी किहे रहन साइकिलिया। अब गुब्बरवा तो वैसे का वैसे बा, मुला साइकिलिया का होइ गए? गया, फूंक के धरा, फिर एक साइकिल। जेतने का मेला नाई देखे, वतने का नुकसान कइके बैठा। बतावा ले सार, कवन उठाई लइगा? मैं निकला हो गड्डी लेके, मैं निकला हो गड्डी लेके, रस्ते में ओ सड़क पर एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया। अरे हो देखा बूढ़ा, वह सुखवा सार हमार साइकिलिया लइके टहरत बा। अरे ई का बा हो दादा? रुक रुक सुखवा सारे रुक, ई बताओ, तै हमार साइकिलिया लइके कहाँ टहरत है? अरे बाबा, ई तोहार साइकिलिया ना हुआ, ई तो हमार साइकिलिया हुआ। अबहीं यह आधे घंटा हुआ त बा, 3000 में खरीदन है। सरऊ हमार साइकिलिया चोराए के उठाई लइ गया, आ तब के कहत ह 3000 में खरीदन है। अरे दादा, कवन कसम हम खाई? अबहीं के थोरिन देर हुअत बा, तोहार तीनों पतोहिए हमसे 3000 लइके और ई साइकिलिया हमका दइके चली गईन। और हमसे कहिन ही कि हमार बुढ़ऊ कहे अहइँ साइकिलिया जा बेच लिया। तो हम कहेन लावा फिर 3000 लइ लिया, दइ दिया हमहिन का साइकिलिया। यह अबहीं थोरिन देर हुअत बा, हमका साइकिलिया दइके वही सब जनी गई मेला देखइ। ससुरऊ नहीं के, गाँव में रह के गाँव के मनई का मूड़ कटबा। उतर सारे, उतर, उतर हमरे साइकिल पर से उतर। उतर जा ना, अब्बा मारत मारत तोहार 3000 रुपया निकाल लिया यहीं। आवा आज भतार काटो तीनों जनी। हमसे पैसा नाई पाइन तो बुढ़वा के साइकिल बेच के गए हैं मेला देखइ। बतावा भला। ए बुढ़ऊ, पकड़ के सुखवा के बांधा। जबले वन्हा नाई न जाए, तबले एनहू के ही बांध के रखे रहा। आवा भतार काटो तीनों जनी, तोहरन तीनों जनी के इंतजार बाय। लिया भइया, हमार त धनव गा और धरमवौ गा। साइकिलियो से गयन, पैसवौ से गयन और मेलवौ से गयन। देखा दादा, अब हम तोहार साइकिल दइ दिहन, अब हमरो 3000 रुपया दइ दिया और मामला रफा दफा करा। ससुरऊ बैठा रहा, नाई लगाउब अब्बै दुई चार छपका। तोहरे पैसा का हम जिम्मेदारी कैसे ली? अब उन्हन तीनों मेला गए हैं, मेला में तोहार पैसा खर्च कई डराए होइहैं, तो कहाँ से हम तुहका पैसा दियब? आवे दिया वन्हन का मेलवा से, अब्बे वनही तीनों मिला से तू समझा आपन पैसा कौड़ी। जा भइया, ई तब गजब चक्कर में फंसाई हमका मोटका भौजी। ए राजा हमके मेलावा घुमाए दा, ए राजा हमके मेलावा घुमाए दा, चल के वही ठेलिया पे चटवा खियाए दा, चटवा खियाए दा, चाउमीनिया खियाए दा। ए राजा हमके मेलावा घुमाए दा, ए राजा हमके मेलावा घुमाए दा। अरे ललकी दखिनाही, आज तो मजा आइगा, मजा मेला देखइ में। हाँ जीजी, सही कहियो, न सवारी के झंझट न कुछ। अरे जीजी, 3000 रुपयवा मिल गई रही, फुल एंजॉय करा गा अपने सब। अरे बहु मजा आए बहिनी, बहु मजा आए। आवा आवा मोटका, आवा, थोर थार कम हुए, हम मजा दई दी। No, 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 no.